कहत रहे बहिनी छोटका। का दीदी? कहत रहे कि अरे चल तू, आज सपना बहुत खराब सुने है ना। कैसन सपना? सपना सुने है, लंगड़ी नंदिया के अपने सपना सुने है, जना आई हईन, मिली हईन, भौजी भौजी कह के बतियात हईन। आज उहाई नाय लगा, जानू नींद नाही लगा बा। आज जीव कहा चल तू उनके घर में चलात है। मरि हेराई आई हैं, कनी कौने जुगे जौन भाई लंगड़ा फंगड़ा के आई हैं, तो है लंगड़ा इनकरे सपने में आवत हैं, देखात हैं, कनी कहाँ सपना देखत हैं। तो हमें लगत ना, जना हमरे अखिया अखिया नाचत है, जना देखात है, जना जिंदी है। तब तू ऐसे जौन बा दूसरे के सपना सुनत होबो तो है, या जौन बा ऐसे जोड़ गाँठ के ऐसे करत कहत हऊ। नाही बहिनी, चल तू जानू, चले में का भय, अब इतना दिना, कितना दिना हमसे अपमान करा, वो कभौ घर दुआर छोड़ दिहिन, 20-25 साल होइ गए हमार सबके, आइन नाई के जाने जियतई होई। अरे 20 साल, 25 साल होइ गवा उनका शादी बियाह कइए, कनी कौने जुग के जवन पर ना आउब, ना जाब, ना नेवता, ना हकारी, कौनो चीज उनसे मतलबे नाही बा। तो लंगड़ भिंगड़ है, कतौ गई होई, लड़ गई होई, हेराई गई होई, मर सर गई होई, तो है अब जियत रही होती तो फोन उन कबहु ना करती, रहती चार दिन न भौजी हरिन के ना सुध करती नी। एक तो वैसे गरीबे घर के मरता खाता रहीन, परी रहीन एक दरे, हमसे हमहो सभे अपमान किहा, भगाए दिहा, कबहु पूछा नाही। मनवा करत चल तू, आवा चली ती। चला। चलबू चली। मनबू ने? नाही, चला, जीव नाही लागत है उन्हें बिना। जानू, जीव नाही लागत, चला उठा। चला, तब जो ना मनबू, चला। चला। कहत हई, तब ऐसे ही चलबू हाथ हिलावत की? तब का लेके चलबू? अरे कुछ लेहे चला, हथवा लगाए चला, मिठाई सिठाई त नाही ना, बिस्कुट ही दू ठे चला लैले। तब जा लैले, हमरे त नाही पैसा वैसा बा, तोहरे पैसा होई। जा लाल, तू ऐसे का पैसा नाही, जा लैले भला, पैसा नाही ना, चला। हमरे नाही बा, धरे हो त तू लेहे चला आपन। चला जाई तब देखी त लेहे चला, देखा अब कहत हई ते। छोटका हो। का? आधा किलो मीठा रहा फ्रिजवा में। रहा मिठाई? तब आधा किलो रहा, लेहे चलत है। जानू के ना जियतई होई, भेटई होइ जाए, मिले जाए। हाँ, हेरत हारत चलाए उनकर घरवा दुअरवा ना। चला तब। चला। कहत रहे छोटका, लंगड़ा के घरवा त यहीं रहा। तब यहीं त रहा। हाँ? घरवा और तक नात कोयर बाहा जौन बा। हाँ? गोरू बछरू देखत हो, घरे दुआरे के यहाँ देखात अब है, घरवा देखात है ना, मड़ई डिड़ई, नात कोहा उपरी कुलेहर होई गवा बा, कुछ देखात ही नाही न। ओ मर हेराई गए, तोहई कहत है, चला, चले, फिर चली घरे। हाँ, घरे फिर चली, चला, पूछत पूछत चलब न लंगड़ा घरे। लंगड़ा फंगड़ा घर। हाँ? जनवरी, टूट फूट के हेराई गए, मड़ई से देखत, अच्छा, मड़ई बछड़ा में न मनई, न मनई जात केहू देखात है, केहू अच्छा मनई बासत देखत हो, कतहु जवन बा है। तब हो घरवा ओरवा कुछ कब देखात ही नाही न। आवा चला अगवा देखी केहू बा है, यहाँ त कुल समथार होइ गए, चिक्कन होइ गए, मड़ई भर बा। चला आगे चली पूछी त लंगड़ा घर कहाँ बा है? हाँ, लंगड़ा कहत है कि लंगड़ा मर गई हैं, कहत है जौन बा, कहा फिर चला त तू सुनता ही नाही हो, कजरी का चलत हऊ। जाना अगवा केहू मिले त जो हेर लिहा, जे पूछ लिहा, जे केना जियता ही हो। कहो, इतना दूरी आइ गए, उनका घर पता ही नहीं चलता, उनका पता ही नहीं चलता। चला, होही एक जने हैं, वह बैठा है, चला, उन्हें पुछाई जाए, हाँ, पता चले, पता चले, नहीं, वहीं से वापस हो जाए, घरे चल पता नहीं, वो लड़का है कि सयान है। चला, लगे चलबू, तब पता चले। चला, आवा, चली देखी, तब पूछ लिहा जे, उन्हें पूछ लिहा जे, नहीं केहू मिलत है त। चला, इन्हें से पूछा जे, जानू। अच्छा। ए भैया। हाँ। कहत रहे ना, हमसे रे लंगड़ा लंगड़ा नाव रहा हेरत हई। अरे 10, 15, 20 साल पे आवत गया है, हमार सब ननद रहिन, मिलता ही ना। पतरका लंगड़ा रहिन का? हाँ, वो ना भैया, जियत हन कि हन कि नहीं? जियत हिन, महल वहल बनवाए हइन। महल वहल? हाँ, वो नहीं भैया। हम ही देखा, टुटही के मड़ई सड़ई रहा, भैंस गोरू है, नात कोयर रहा, उहाँ कुछ नाई बा है, कुल उहाँ से गायब होइ गवा बा है। दू ठे होवा देखा, होवा बनवाए हैं, उनके घरवा से मनवाई हऊ। उनकरे घरवा हवे। उनका नाई हो, तोहरे झूठ बोलत होबे। उनकरे घर, उनका घरवा के समनवा है, हम झूठ बोलब? हे भैया, हम ओकर। ए भैया, कवन कमाई रहा? कमाई रहा, उन अपन बम्बई गए, कमात रहिन। ए भैया, उतना लंगड़ भिंगड़ रहिन। चला जानू बहिनी, चला कबउगा झूठ न कहत, के जाने ओनहे के घरवा होई, लंगड़ाई के पतरका हाँ, के। वही होवे, चली जाओ, चला आवा, चली। तोहऊ के जे जैसे कहि दे ना, वैसे भरम जाबू। तोहे बार बार कहत है, उनकर घर नाही है, चला उ केहू के बड़ा बड़ बड़वारे घर हवे। उन्हीं घर है, हम झूठ ना बोलत, उनकर पड़ोसी है, हम झूठ बोलब? चला, जब मिल जाही त ठीक है बा। के जाने अब ये भाई ना मिली। बउआ बहकावत होई तब। चला, ना मिली, जब मिठाई लेहे है, खाई खाई पानी पी पी चलाए घरे। चला। चला, के जाने मिले आज बहू नाही। तू मनबे न करबू, चलबू हइये उनकरे घरे। चलाओ, चली, मानब ना, चल। जा तो कैसन झूठ लगत है ना? नहीं भैया, चलत है, हेरब ना, देखब ना, झूठ नहीं लगत है। चला बहिनी, देखी त। कहो बहिनी, ई त नाई घरवा हवई हो। अब बताए न हती है कि जा उहै घरवा हवै लंगड़ा के, पतरका लंगड़ा के। कहो दीदी। हाँ। हाँ, देखत हऊ पर्दा उर्दा कुल, देखत हऊ कितना वीआईपी घर बा है। देखत हऊ? ओहो, इतना नगद घर। और कितना बढ़िया सरमाइका उरमाइका लगा बा, कितना अच्छा लागत है। केहू देखात है या नाही ना। छटकात है दीदी। राम री माई। इतना बढ़िया शीशा। कवन कमाई, इतना बिजनेस बा। देखा तो, देखा, ऊपरा कितना बढ़िया शीशा उशा लगा बा है। शीशा लगा बा, पर्दा लगा बा है। कितना बढ़िया, देखा तो। बंद बा हो, गोहरावा। केहू बा बहिनी? केहू बा हो बहिनी? बहिनी, केहू हइये ना घरे में। कहाँ तोहर लंगड़ा मर गई हैं? का जनी का तू परेशान हऊ? केहू बा हो? केहू नाही बा। केहू नाही देखाता। तब केहू नाही बा है। केहू हइये नाही बा है। चल अच्छा, चल देखी हेहरिया त। हाँ, चल हेहरिया देख ले। पता नहीं के बहरवा बोलावत है। अबहीं काम हम कई खलियाने है, तो लंगड़े लंगड़े काम करा कुल खलियाने से जात रहे, बोला रे, पता नहीं के तो से बोलावे लगा। चली देखी के बोलावत है। बहिनी, गोहरा। बहिनी, बहिनी। का बहिनी, के बोलावत? अरे भौजी दुनो, पालागी भौजी। अरे। पालागी भौजी, छोटकी भौजी। खुश रह। कैसन तू सोन इतना दिन बाद चली आओ? ऐसा ही हेरत हेरत चली आए। तू बहिनी जवन बा, तू ही हऊ का? हाँ, मैं यही चिन्हन नहीं हऊ का? तू हमार लंगड़ाई हऊ? हाँ। जौन लंगड़ात हऊ, लंगड़ा तू ही हऊ? हाँ, हम ही हई। चिन्हात उन्हात नाई है बहिनी। नाही बहिनी, चिन्हात उन्हात नाई। तू सबन चिन्हत नाई हो? नाही, घरवा दुआरवा पर बड़ा दिन बाद खोज खबर लेत गऊ है। इतना दिन नाई पता लगावत गऊ। गोड़वा सही होई का? हाँ, ऑपरेशन ऑपरेशन करावा ना, पैसा इनका माथिन खूब। वो बढ़िया डोला तू रच रच भचकत हो भाई। रच रच हल्का फुल्का पिरा दर्द करत ना, ठीक बा है। अच्छा। राम रे माई, हम कहत रहे, देखा छोटका कि हमार लंगड़ा ननद मिल जइहीं। चला तो चली रहो, खोजे तनी, खोजबू तो मिली ही थई गई। हम तो कहे कि मर हेराई गई हुई, बही बिलाई गई हुई ही कतऊ। नहीं, काहे मरबई? चलो भौजी, पानी पी ले जा। अरे बैठाबू, बैठाबू तब ना पानी पियब। चला बैठा आवा। चला भौजी, चला बैठा जा, चला जा। चला आवा। रची रची में गोड़वा में पिरात है, जानू। हाँ, बात है बाबा। चलो भौजी बैठा, हम कहती हैं। चला। चला बैठा। बैठा छोटका। बैठा तू। बैठा जा भौजी, रन पानी लेके आवत है ना। चला बैठ जा। हे झोरवा, तब हाँ, आवे तो तब दई। चला ही धई देते तब। इता छोटका हम जानता ही नहीं रहे, ऐसन होइ जाई, इतना कमाई बिजनेस बा है। पता नहीं कवन कमाई बा, कतौ कुछ जवन बा है, के अच्छा कतौ लंगड़ बिंगड़ वैसे ही बा है, और ओकर आदमिया पता नहीं का करत है। पता नहीं, हमार त देख लिहा ना, आँख चढ़ाई उतरे लगी, इतने व्यथा धंधा बिजनेस, केवाड़ी पर्दा घर दुआर देख, जवन टुटाई मड़ाई में हम बियाह करे रहे। टुटाई मुटाई देखा तो गुरुआरे देखा, तो कहा था कि ही रहिन न, ई मजन जगह उगह खरीदे नहीं बनाए से, जो कि हो का जे हड़प त ना कि बनाए है बाही। नहीं, हड़पे न होए, कमाई जब आदमी कमात त कमाई होए। कवन पता नहीं सरकारी नौकरी करत है ओकर आदमी। पता नहीं। भौजी, हेलो, पानी पी ले जा। का बतिया करे परेशान हो इतना कस के? तब डोलाता अब हमरे घरे, अब हमरे घरे दुआरे आए हो, तब पानी ना पूछब हम। हाँ भाई, पानी ओनी पूछबे करबू, दा पी लेब, काहे ना पियब। आई है पिए खाए बिना पियब, खा, बोला, बतलाब, दुख सुख। पी खाई ले, तो यही बिदा तू आइन हो, पियाइन खाइन। इतना दूर से आए हो, पियासी हो जाबू ना, पी ले जा पानी। नाही आए हो, वही बाजार पर रहे के पियत खात गए हैं पानी का ना। अच्छा, गर्मी के समय बाटे ना, पियास लग जात ना, जा। पी ले। पी ले। ठंडा पानी हो फ्रिज का। हाँ, फ्रिज के पानी। पी ले तू। तू सुमन पी ले जा, हमरे पियास ना लगी। छोटका, हमने फ्रिज आँखी कहाँ देखी? कहाँ हमरा से फ्रिज बा है, कतौ हमरा से कुछ बा है ये नहीं। हाँ? कहाँ फ्रिज आँखी देखी, चला फ्रिज के भला पानी तो मिला बा है। कम से कम जाना जाए कि कैसन फ्रिज के पानी आवत है। पी ले जा, चला घरवा में मैंगो जूस दे, पी ले जा। चला ठीक बा है। का करत ही जवन बा है? काम करते हैं विदेश में। विदेश में? हाँ। अरे विदेश में। का भाई की? तब का करत ही विदेश में? बोकरे ओकरे तो ना चरावते हैं? नहीं बहिनी, बढ़िया काम करत हैं। हाँ। अब विदेश में बकरी ना चराई जात है, सऊदिया में, अरब में चराई जात है बकरी। अरे विदेश में चरावत ही मनई। नाही बहिनी, भौजी, तुहू सब ना। ए छोटका, हमरे ऊपर से पिए नाही होते, हमरे बासा चढ़ जात है। मुँह लगा के पी ले भौजी। हम मुँह लगा के पी लेत है। पी ले भाभी। चला हम ऊपर से हम ज्यादा पानी ना, ऊपर से पीत है। पी ले भाभी दोनों जनी। को हो, भौजी कहत रहे, अब तब भाभी बदल गई का? भाभी कहत है हो? ऐसन बात शहर ओहर रहे लगी ना। बड़वार हो गया तो भौजी वो भाभी का ना कहब तो का? हाँ, सही कहत हो, अब जमाना बदल गवा बा है ने। हाँ। अब जमाना बदल गवा बा, जमाना फैशन को था, सब जमाना सब कुछ जवन बा बदल गवा बा, सब अंग्रेजी बोले लगे, अब अंग्रेजी बोले लगू। सब चीज चेंज होइ गया बा ना। और घरे सब ठीक बाटे भौजी? हाँ, सब ठीक है। हाल चाल सब ठीक बा है। तोहे खोज में बा आवा जानू, हेरत हारत जानू। चला ठीक बा, चला घरवा में आराम कर ले जा तब। हाँ, चला पानी सानी पियान बा है। चला छोटका घरवा में आराम कर ले। हाँ, ठीक बा है। चला ठीक रहे चाहे। तब खाना पीना में का बनाए हऊ? चला अब बनाए नहीं, चला बनाई देत है ना, तू सब आराम कर जा, हम बनाई देबे। हाँ, अब हम सब तो जानत रहू ना कि भौजी हरिन आई जइही, हेरत खोजत खोजत। पता रहा नहीं तो सुना, आज जाबू, आवत हो, पता होते तो बनाई रही पहले से ना। कब फोन उन तो नहीं कर तू, अच्छा फोन उन कई देई। ए भौजी, पहले हम कीपैड मोबाइल चलावत रहे ननकी, अब बड़की मोबाइल ले लेना, तास नंबरवा ही नहीं बा है, नंबरवा कुल डिलीट हो गया है। अच्छा। नहीं, फोन करबे करी। तो गाँव देश में तो केहू के यहाँ फोन लगावत रही हो, वो तो गाँव देश से नहीं तो मोबाइल में नंबर मिला हमारे। नहीं, केहू नंबर नहीं, पापा मोबाइल बदल दिया ना, पहले ननकी मोबाइल चलावत रहे, गरीब रहे, जानत हो। मोटका के यहाँ बड़ा फोन लगावत रहो, तो उन्हों के यहाँ से नहीं लगाऊ तू हाल खबर? नहीं, उन्हों नंबर नहीं बाटे, पहले गरीब रहे, जानत हो, छोटकी मोबाइल चलावत रहे, अब पैसा कमाए लगे, अमीर हो गए, बड़वार बड़की मोबाइल, स्मार्टफोन ले लिया। अच्छा। तो ओमन के नंबरवा ही नहीं बा है। चला ठीक बा, चला जब नंबर वंबर ले लू तब अब फोन लगाऊ। हाँ, अब एप्पल के चलाई मोबाइल ना, महंगी मोबाइल, लाखन में। चला अब नंदे की यहाँ अमान बा है, अब खूबे खवाए कमात हैं तब अब भाई जवन बा है, ले भी खाई जाई। हाँ। अब तोहरे उनकरे आगे हम तो खुद गरीब हो गई है। गरीब तो होया गए। चला जा भौजी, अंदरवा आराम कर ले जा। पंखा चलाई दी कि कूलर चलाई दी कि एसी चलाई दी? कि तू सोन एसी में चलाई दे जाबू। अरे नाही नाही, जौन बा है। एसी चलाई दे, एसी ठंडा सुनी तो बहुत रात ना। हाँ। ई सर्दी जुकाम तुरंत पकड़ ले, सीध हमार गला धइले तुरंत, जौन बा एसी मत चलावा और कूलर। हमन के तो पंखी दे देबू तब काम चल जाए, जानू। से काम चलाई। नहीं, पंखा चलाई दे, लाइन हमेशा रहत है, इन्वर्टर बा है। कूलर पंखा चलाए देबू, मुनैहे बा, बीमार तंग न हो जाए। चल, तू कूलरे क हवा ले ले जाए। कहाँ हम सबे कूलर आँखी देखी, कहाँ जवन भाई फ्रिज आँखी देखी, कहाँ एसी आँखी देखी, कौनो चीज आँखी देखी हो? एड बेड आँखी देखे हो कबो? नाही, हमरे तोहरे बियाह में कतौ जुहार रहा एड बेड? कुछ नाही की। और लंगड़ बिंगड़ का मड़ई ढिलाई में बियाह भवा रहा, तो कमाई धमाई लगन। तो राजा महाराजा होइ गए। होइ गए, इतना विदेश में जवन बा रुपया कमात है, रुपया के पेड़ भवा है। आप देखत हो लंगड़ा के कैसन बात निकलत है। चला अंदर चली, चला आराम करा जाए, चला। चला भाभी, चला अंदर। चला, चल, चला। आवा। चला देख ले अंदर वो कितना वीआईपी है। चला, चला जा। चला, चला। चला। चला, आरा बैठत जा, जाई फल लेके आत तो सबन के। को छोटका राड ओड लगाओ। कितना वीआईपी घर बा, देखत हौ। बैठत जा भाभी। चला, बैठ गई है। इतना ऐसन कभौ नाहीं बैठी रहे। तब कुछ बैठ गए तो धांसी गए। का हो, देखत हो, ई धसी जात है यही में। यही में ओलिया के सोई न जाई हम सबे। भाभी बैठी रहा, हम आवत है ना फल उल लेके, फल चला लेके। ठीक बा, जा लेके आवा। ए दीदी, हाँ? कहत हई, हाँ? देखत हऊ जवन का कूलर, कितना वीआईपी कूलर बा है, और एसी देखत हऊ, एसी लगवाए, कहीं ना एसी चालू ई बिना तो हम का के एसी मत चलावा ना। हाँ, एसी हर का है। ठंडा ठंडा लागत है। और वो देखत हऊ जवन वीआईपी शीशा, इतना बढ़िया। और देखत हऊ साउंड लगवाए हैं हो। बेडन पे फूल रखा है। हाँ, देखत हऊ। रॉड लगा बा, गुलदस्ता रखा बा। एकर पता नहीं का नाम बा हो, हम सब का जानी एकर आखी। छोटका, ई त जना गुजगुजात है। हाँ, देखत हम चे जवन सोचे रहे लंगड़ी के, तवन अस लंगड़ी के सुख होइ गया। अच्छा, देखत हऊ। एहन जवन जवन फूल रखा बा, एका फुलवा के नमवा पता नहीं का, का जानी का जानी। दस्ता कहत है ना? का जानी हम सब का कहत है, ये के का नहीं। दस्ता कनी कौन का सुने रहा, तू नहीं जानतू जा। हाँ? लंगड़ा जाने जानू नाही का हवे। उ लंगड़ी धरी बा ना, लंगड़ा जाने का धरी, का नाई धरी बा है। हम सब का जाने, कबहू आँखी देखे हुए के? नाही, कबहू नाही की। अब लंगड़ू का जाने, का आँखी देखे? कुछ नाही देख करत रहे ऐसे ही। केला आई गब दीदी, केला सेब। जाए वहन ना, चला खवाई जाए, हाँ? खवाई जाए। तब से वो गई है चक्कू की दे, चला तब से खाई ले जाए। वो गई है ना। हाँ, चला, चला, चला। खाई चुम्मर के। हम ये भैया। ले चुराई दे, चुराई दे। दीदी हो, हाँ। कहत रहे, खवाई पियाई के बाद। अब का जवन बा होई? अरे दीदी, इतना बड़ा ताली में तलिया चुराई चली का? हे दीदी। ए पर त ना 10 मनई सोइ जाई। हाँ दीदी, ए पर 10, मजा ना 10 का 15-20 मनई सोइ जाई हो, इतना बड़ा बेड में देखा था। लोटा थी। हाँ। बाप रे, बाप रे। इतना भारी बेड ओड का हवाई, गुज, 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 गुज करत है। तो गई हैं छोड़ी आनाई, नंदो, और केला त खवाए गया, हमई सब जना आँखन देखे रहे। अब का करी, पावत गए खाई पी के भुखान है ऐसे। तू कैसन दूध चोराई ले आऊ? गदेला मिला दीदी। ला, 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 दा, उदा, उदा, नगद काम के दा। आई हैं, नगद का हम ले रहे तो लाई नहीं रहे। आई हैं, तुम्हारे रहो। लाई नहीं, आई हैं। आय, मोरी माई, तू समन खाए चुकू का भाभी? हाँ, खाए भाई, जौन भाई, छिल छिल के जौन भाई नरम रहा, खाए हम गए रे चक्कू लियावे, हम कहा बढ़िया छिल छिल खात रहे, खा जा। खाए ले रही ना जात रहा। अब जाना तू, जब समाने आ जात ने, उ थुकवा जरा चुआ जात रहा। हाँ, जाना थी, अब गाँव के बनाइए से छिल छिल खाबे कनी हाथे से। तब? अब शहर वाले चक्कू से काट के बढ़िया चम्मच से खाते हैं। अच्छा, वीआईपी से खात ही। हाँ। हम सबे का खा जानी, आँखी देखे है का वीआईपी। अब हम सब ऐसे ऐसे न कोल के देहात में ऐसे गोबुर गोबुर खाए के लम्बा होइ गया, छिलकी छिलका। पाओ ऐसे अच्छे तक नहीं है, चबाई डालत गइन, बतावल, बाप रे। अब हमने कभऊ आँखी देखे ना, ये केला ओला, सेब रहा, सेब रहा, हाँ? सब में खाए डालत गऊ का? सेबिया तो ऐसे काट कुट के खाए के तब से तिहाँ खवाए पियाए के बाद पेटे चुगार जना। भूख इतना कस के लगा रहा, हम तो खाए पी ना आवत गए, जहाँ चलते खाना बनवे, चलते सबसे आराम कर लेते तू सब। का आराम कर ले? जाई बना दी पनीर, पूड़ी। का का खात जाबा? अब जवन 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 बाकी आवा जवन भाई। आप तो घर जनाई ने, घर जनाई ने, हमन कब छोड़ा जाबे। नाही, रही ले जा भाभी। हाँ? रही ले जा। कई दिना रही तब? गोरू लड़का परिवार घरे हैं, तब जोहत होई ना, जानू। चलो ना रह जाबू तब विदाई कर देता सबन का। भौजी, दुइ दिना रहलू तब जा जाऊ, ना रह जाबू। ना, ना, ए, छुट्टी दे दे। चलो ना माना जा तू तब जा जा। हाँ रे मोरी माई, कैसन भौजी? केलवा चुराए हो? अरे अब नंदो, कैसन बड़की भौजी, तू चुराए हो? ए बिट्टी, लड़िकन बिना चुराए। लड़िकन बिना ढेर नान नान लड़िका जन तोहार भतीजा है ना है। त मांग ले जा तू, हम दे देइत हो समन के का दर्जन। अब तू बड़ बड़वार हो, पता नहीं देतू कि ना देतू। नहीं, हम इतना कसाई नहीं, अपने भतीजे के ना देबे भाई। तो यही के मारी लई लेत गए हैं। ले जाई। ले जाई। ना, धाई दे हो, धाई दे। नहीं, ले जा, ले जा। ले जा भा। ले जा। हाला तब लई ले। ले चला अब हम, हमार दा, हम भाई झोला में डाल दे, दा। चल, झोला में नाई दू तो। ब्लाउज में जाऊ, अच्छा ना लागे ना। चुराए ना हो, इतना लहबो न करते, देबो न करते ने। चल। ना खिलाएन पियन, गर्ज ना आएन, भोजन जिन बनवा। तब ना रह जाबू। नहीं, हम तैयार से जात है, चलत है, चल, चल, नहीं हो, आर रह ले तू। हम तोहर लखत हो, हम बेडे पे सोई। हमार मन कहत सोवै के आज। कब मड़ई में देखत हो, मच्छर इतना काटत रहे, इतना काटत रहे, पंखी से हौकत हौकत, एहर मसा, ओहर मसा, कुल मसा काटत रहे। आई हन VIP घरे में रह नहीं सकत है, ना रच के रह ले। तो रहे कहाँ के? रहतू तो भला सालन में उर्दी उर्दी भेजती, सालन बरा पर और रिकवा चुकवा कुल बनौती, खवाते पियाते, नहीं कनी काज चलत चलत करे हैं। आए तो खाया, खाया। रहत जब भाभी हम खियाए दे बने के। खवान, बिस्कुट खवान, मीठा खवान, कप नाश्ता पानी खवा त चुन ढकरे भर लगा, गर्ज नाई है। रहत जा, माने खियाए देबी ना, तो सबन के। त उहो तू बनवा, हम रहबे, ये भले जाए, सपना इतना कस के तोहार सुने रहे, और उछरत है, जाए भी एको रात रह नाई सकत है। रह अच्छा ले जाए एक रात। जानत हौ, बड़ सियान है, अब हम छोटकी नंदे के यहाँ कैसे रही, लंगड़ा नंदे के यहाँ? चाह भी लिहू हन, बड़की बनी हऊ। ना रह जाबू, चला ता सब विदाई कर दी। चाह भी ली। विदाई कर दा, हम चली जा। ना हो, इनका विदाई कर दा, हम रहबै। और रह कहत है, रह के ना, हमें आउब ना कबहूँ अब तोहरे संगे। जा मत आऊ, हम हाँ। बियाह पर हमें बोलाई, हम आउब। यहाँ सब मत जाए दे जानू, बड़ी काम बा है। ना जाबू छोटकी भौजी? हमार मन कहत रहा, रहे कि आज तोहरे भला आ लड़कवन के लिए आई होई, त कुल लड़कवा हमार सूत लेते नहीं पर। तो जाबे, तू रहे। मजा ले लेते। फला फुआ के यहाँ जाए के आई के घर। चलो अब लियाए के आओ, अपना नाई मानत है ना, कल का रहे संगे आए, चली हम। हाँ, चलो लियाए के आओ भाभी। चलो ठीक बा, आओ हमारा सब के यहाँ काक दिन आए अब। ऐसे पूछते नहीं रहत का, चलो आओ। हाँ, आओ। आओ जानू, अब तो तोहरे गाड़ी घोड़ा बा, चार चक्का बा, है कुल अपन बैठा दुनो जने आवा जा, जो तो है ही ना, ना आधा सोहागा हमार से कुछ और होता है। चलो, आधा सोहागा होता है, वो नहीं है ना, अपन बाहर वो है। कहाँ है हो ना, जौन बा नंदोई? कहाँ, विदेश में है ना? अच्छा, विदेश, दिमागवा से हमारे से दिमाग देहात में रहत रहत, अब तू सभी फल फूल खात हऊ, हम सभी जौन जानत हऊ, साग भात रोटी वही खवात है, तो दिमाग हमार सब ना तेज बा है, जानू। चलो। ई दिमगवा हमार सब कमजोर भवा जाता है। भैया नहीं खवात इनका। ओ सबे वही जौन बा है, घर खेती बाड़ी करत हन, कवन कमात हन। हाँ। चलो आओ, चली हम चली, अब अपन रही घरे। चलो अपन आओ, कबहूँ हम कबहूँ आओ जानू। हे भाभी, रुकी रहा, रुक जा इसका। का बात बा? रचका रुका। का? तो ऐसे कैसे ना जाए देब, इतना दिन बाद आई है, लेकर के साड़ी देत है, विदाई। ऐसे जा जाबू, अच्छा ना लगते ना। विदाई देत हऊ। हाँ। जा दे तू नंदो, का करे जर परेशान हो? भाभी पैसा, तू ला पैसा भाभी। 1-1 हजार रुपया का करे तू परेशान हऊ देत हऊ? अब भाई बड़ बड़वार होई गई हैं, लखत हैं दई दे भौजी हरिन के। छोट रहू का करे देत हऊ जवन बा हमसे बड़ बड़ जवन बा बड़ नहीं, हमरे पैसा कमी नाई बाटी ना, हमका दई दे। तबे आऊ दई दे हो तू, आऊ छोला समोसा फुलकी जलेबी ओलेबी ले जाए तोहरे भाईनवन के भतीजवन के। चला तू बड़ी लालची हो, चला, हाँ, मोबाइल से स्कैनर भेज दू, हम पैसा भेजवाई देब। अच्छा, मोबाइल से पठाई देबू? हाँ। अब पैसा ऐसा बना, हम सबके मोबाइल पे मारे जावा की हूँ ना। हाँ, ठीक बा भाभी। मारे जावा की हूँ, हमरो सबके कुछ होता हो, हम ना जानत रहे, गलती के माफ करू, हमरो सबके जानू। अब बहुत गलती हो गया रहा। चलो ठीक बा, माफ कर दे। गलती हो गया, माफ कर दे। बहुत गलती कर दे रहे, तो निकाल दे रहे घरे से, लंगड़ भिंगड़ रहू। चलो ठीक बा भाभी, माफ कर देती। सुना कि भाई मर जर गई, वहीं 20 साल के बाद खोजा तो आई। इतना दिन पता ना लगावत गऊ। चलो, तो याद आई है तबई आवत गए हैं ना पता लगावे। अच्छा, तोहू तो ना कभो याद करू ने। हम कहा थी नंबर ही नहीं रहा ना। चला ठीक बा, अब तो नंबर लइ लहू ने। अब चला, अब याद करू जवन बा, फोन करू, आऊ फिर का दइया। चला, आओ, हम सब चला, आओ, नैहर हो तो आओ फिर। हाँ, आऊ जवन बा है। इतना दिन हमसे सोचे कि जना मारी हेराई गई होबू, नाही, इही के मारी ना पता लगावत जात रहे। चलो, ठीक हम का जाने तू इतना बड़कवा हो गया। चला, चलो, चलो। जा, जा।